अबे सुखवा, कहाँ फंस गए बे? जा देख, पता करते कौन सा जगह है। अरे सारे मर जाबे, मर जाबे, 25 दिन हुई गवा। यहाँ बम्बई में केहू पानी ना पूछे, समझे? हाँ, और हाँ, रिश्तेदार के दूर से जिन बोला सारे, नहीं मार दही ऐसे कहत ही। हाँ, यहाँ रिश्तेदार देखी ना तो पहले से कही, "भैया हम चिन्हत नहीं अही।" हाँ। अरे यार बनवारी भैया, कैसे पता लगाई, कैसे पूछी कि हम लोग कहाँ है? अरे यार देख, कौनो गमछा उमछा पहनी रहा होए, पान उन खाए होए, वही से पूछ यार, नहीं तो देखे कौनो हियाँ का लोकल से जिन पूछे। अरे वैसे भी मराठी हिंदी के विवाद चलत बा, सारे मरही जूता जूता, जानत नहीं है यहाँ। बतावा ला, 25 दिन होई के भटकत भटकत, हाँ? अरे वो रामदीन रहत है यार, बतावा ला, फोन नंबर ले रहन जौन पता, हाँ, लिखे रहन, वो चिट्ठी हेराई गई, बतावा। सरऊ तोहका कहे रहे वो चिट्ठी, दुइ तीन ठिनी चिट्ठी बनाए लेव, रख लेव, हाँ। अरे कुर्ता के बाही में डाल के बाही मोड़ ले रहन, ओहमे बच जात, हाँ। चोरउआ जेबा में डाल लेते, ओहमे बच जात। तो सरऊ हुआँ लइके देखत है, जैसे हुआँ वीजा पासपोर्ट आए, हवा आए, उड़ गए, हाँ। बस ऐसे निकरी, फुर से उड़ गई, बतावा ला, हाँ। अरे वो एक ठिनी पता रहन यार, हाँ, अब कैसे पूछा जाए? हे चिकनी चमेली पौआ चढ़ा के आई। अरे ए भाई, अरे यार, तनी से पता बताउता यार, हम लोग भटक गा है, का है, हेराई गा है यहाँ बम्बई में, बम्बई में नवा है यार, बताई देता पता कहाँ जाए, कहाँ पड़ी? ए, तेरे को मालूम नहीं क्या? इधर हिंदी नहीं चलेगा। हाँ, इधर भोजपुरी नहीं बोलने का। हाँ, ज्यादा जास्ती बोलने का नहीं, नहीं पुलिस बुलाऊंगा ना, पिछवाड़ा लाल कर देने का क्या, समझा क्या? आप उनके एरिया में आइला है क्या? अरे यार भाई साहब, तोहरा इलाका, इलाका तो कुत्तन को होत है। ए, जास्ती बोलने का नहीं क्या? चल निकल, काम क्या है ये बोलना। अरे यार भाई साहब, अरे वो रामदीन खियाँ आए रहे यार, यहाँ बम्बई में रहत हैं रामदीन। हाँ, अरे वो का है ना, हाँ, लोहा फैक्ट्री में काम करत हैं, नहीं, हाँ, सुपरवाइजर हैं। हाँ, वो का है ना, वो बंदूक उंदूक ताने रहत हैं यार। हाँ, कान्हे पे बंदूक रखे रहत हैं। हाँ, वो कन्हवा पे उनके कान पड़ गया है। हाँ, जानत होबे। अरे बनवारी भैया, हिंदी में बोला यार, हिंदी में। अब अवधी में बोलत हा, भोजपुरी में, गंवई में बोलत हा, गंवई हियाँ ना समझ पाही ना। हाँ, और बवाल करवइया है यार। सारे तहिन बात कर, तहिन बतिया, हाँ, हम तो कायदे से बतियाब, ना बतियाब तो कायदे से लतियाब, समझे कि नहीं? हाँ, तहिन बतिया सारे, हाँ, हम तो यही बात बोला, हम अपन भाषा बोला, समझे कि नहीं? हाँ, अब इनके बारे हम कौनो, हम ये दूसर भाषा सीखी का बे? ओ भाई साहब। क्या है? अरे भाई साहब, ये कह रहा हूँ कि हमारे एक मित्र हैं, दोस्त हैं, फ्रेंड हैं। हाँ, हम लोग उत्तर प्रदेश के प्रयागराज से आए हैं। तो हमारे मित्र का नाम है रामदीन। हाँ, बम्बई में काम करते हैं। हाँ, किसी लोहा फैक्ट्री में सुपरवाइजर हैं, बंदूक टांगते हैं। हाँ, तो कहाँ मिलेंगे उनको, देखे हो कहीं? अरे रामदीन बोले तो इधर बहुत है, कौन से रामदीन के यहाँ जाना है तेरे को? अरे यार, वो सांवर के हैं, तनी पतीर के हैं, सांवर के हैं, उनके मोछा बा, हाँ, दाढ़ी घनी घनी बा नीचे। ए, ये तेरे साथ होएगा ना, इसको समझा। ये बात करने का तरीका नहीं है, अपन के पास टाइम नहीं, अपन जा रेला है। अबे जलेला है, पलेला है, कैसे बात करे सुखवा, समझाओ एका। हमार नाम है बनवारी और हम ही सब पे भारी। अब इनका हम तेल पाल देब, हाँ, समझे कि नहीं? अरे भाई साहब, वो रामदीन है, रामदीन, हाँ, और उनके बाबू का नाम है दाता दीन, उनके फादर, फादर। अबे तू हिंदी बोलना, हिंदी मेरे को आता है, तू बीच बीच में अंग्रेजी क्या घुसेड़ रहा है क्या? तेरे से मगजमारी करना बेकार है क्या? अपन चलता है अड्डे पे, अपन छोकरा लोग इंतजार कर रेला है क्या? ये दिमाग का दही कर लेला है, ये भैया लोग भी आ जाता मरने की वास्ते यहाँ पे, चूतिया लोग। अबे ए सुखवा, का बोलेस बे, का बोलेस? एका सारे के समझा देना, एक बड़ी मार मारा भी पटक पटक के, हाँ, जानते ना यही। एका सारे कहत रहे कि अबे इहाँ ना उतराई। त सरऊ यहीं नाला सपाड़ा में उतरवाई दे। देखा तो सारे नाला सपाड़ा में इतना गंदगी यहीं, हाँ, इतना मच्छर, मसा सारे काट काट के ही बिंध लेता है, हाँ। सरऊ कहत ही, तोहार तो खून पहले से चुसा बा, अब बनवारी को खून चुसवाई देता है ये बम्बई में आके, हाँ। बम्बई अबे दूर बे, ई नाला सपाड़ा है, नाला सपाड़ा है, एक जन से पूछा है, हाँ। चला सरऊ कहूँगा और, आई कलुआ कहाँ गबे? देखा सारे हियाँ मेहरई वरई करा जी, नहीं बड़ी मार खाबे, हाँ। ई तोहार उत्तर प्रदेश नहीं आए कि मेहरई करबे, हाँ। सारे हियाँ चोरी छिनारा तो बिल्कुल करबे जिन करा। ठीक बा, चला कहूँ अंतई पूछा जाए। अरे सुखे काका, ई दुकान तो यार जानी पहचानी लागत बा। का बे, तू दुनो जने हियाँ बैठा हा, हाँ, झोरवा का भा बे? अरे, एक ठे झोरा रहन, एक ठे रुमाल रही, एक ठे हमार जांगिया रही, हाँ, कहाँ गा झोरा? अरे, ऊ तो छूट गया हुआँ। अरे, का बा, सोपाड़ी नाला, सोपाड़ी नाली। अरे बाप रे, ऊ नाला सोपाड़ा में। साला रात भर पैदल चलत चलत हियाँ आवा गवा है। कवन दुकान अबे? All in one general store. अबे तो देखा देखा लागत बा ई जैसे। हाँ, हाँ, ई गोकुल धाम सोसाइटी वाला है, हाँ, जहाँ शूटिंगिया होत है। अरे अपने पहचान के एक रहने, हाँ, चौकीदार, हाँ, अपने तरफ के, हाँ, तो 5 रुपया का बीड़ी पियाए के बस यहीं खसक लिया, थोड़ा देर आराम करा, फिर सुबेरे निकल लिहा जाए। ए, तुम लोग इधर क्यों भीड़ लगाया हुआ है? हाँ, इधर बैठने का नहीं, चलो निकलो, निकलो, निकलो। हाँ, कहाँ से आया तू लोग? अरे साहब, रामदीन के हेरत ही 4 दिन से। हाँ, अब 25 दिन होइगा बम्बई में आए। हाँ। अरे मुंबई नको रे बाबा, ये गोरेगांव है, तुमको किधर जाने को मंगता? अरे साहब, हम लोग मंगता उंगता नहीं है। हाँ, इज्जतदार घरे के ही। हाँ, अरे हेराई गा है, भूल गए रास्ता। रामदीन खिया जाए, रामदीन यहीं रहत हिन। हाँ। अरे बोले तो बाबा, किधर जाने को है, उसका एड्रेस है तुम्हारे पास? पर्ची है क्या? इधर ला, मैं तेरे को बताएगा। अरे साहब, पर्ची तो भुलाई गए। अरे बाबा, तेरे को पास एड्रेस नहीं है तो मैं किधर जाने का? ऐसे ऐसे इधर उधर नहीं घूमने का, वापस गाँव जाने का। अरे यार, के बतावे इनका साहब के, अलबी तलबी छांटत आते। अरे साहब, भोजपुरी नहीं आवत का? अवधी, अवधी, हम लोग प्रयागराज से आए हैं। अरे तू किधर भी के कोई भी राज्य से आया हो, अपने को क्या लेना देना? हाँ, अपने को शांति बनाए रखना है बस। इधर पब्लिक प्लेसमेंट में ऐसा सोने का नहीं। हाँ, जाके रूम ले ले किसी होटल में, किसी के चाली में, समझा क्या? चल। ए साहब, 1 रुपया नहीं बाटे, हाँ, और 500 रुपया दे देता, हाँ, तो पहुँच जाबे ना, तो रामदीन से मांग के उधार दे देबे। ए भैया लोग का बहुत नाटक है इधर, जो देखो पैसा देने के बजाय लेता है। अरे हम पुलिस वाला है, लेता है बाबा, देता नहीं है। अभी इधर से निकलो। अरे निकलता है कि नहीं? अरे सुखवा, चल, चल, चल बे, चल, चल यहाँ से। पता नहीं किधर किधर से आ जाता है ये मगज की दही करने का। अरे हाँ यार, हटावा तही, तू लोग तो कीड़ा मकोड़ा समझत हाथ गाड़ी वाले के, पों पों। अरे ए भाई साहब, ए टकलहू, ए, अरे यार, ऐसे हमार रामदीन रहन यार, रामदीन के जानत है? कौन है बे? अरे, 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 बड़के पापा, ये तो रामदीन काका हन। हाँ, same to same. Same to same नहीं, ये वही हन। ये चूतिया बनावत हन गाँवे में कि बम्बई में बड़का मनई यहाँ खुद के गाड़ी चलत बा। अबे गाड़ी तो ठीक बताए, लेकिन हाथ गाड़ी नहीं बताए रहन। हाँ, कहो। अरे, अरे भैया, तू लोग तो यार एक महीना पहले आवे वाला रहे हो। हाँ, हम सोचे यार ना उबो। ए यार, जौने में कागजे में तू है, पता लिख के दिहे रहा, फोन नंबर, मोबाइल नंबर, ये सुखवा सार हेरवाए दिहे, पता नहीं कैसे। 25 दिन, 30 दिन होई के भटकत भटकत, हाँ, ये हमका का पता तू यहाँ मिलबा, कहा है बम्बई में ही, बम्बई तो बहुत बड़ा बाटे, हाँ, जगह का नाम नहीं बताए रहे हो। जैसे पूछे तो ये अंजे मंजे खंजे कहत बाटे यार, जहीं देखा उल्टा सीधा बात करत बा। हाँ, बतावा ला, तू हाथ गाड़ी चलावा था, कहे के बिजनेस बा खुद के? हाँ भैया, हाँ, खुदे के बिजनेस है, हाथ गाड़ी है भैया, हाँ, 1500-1200 कमाए लेते दिन भर में भैया। आओ चलो सबके यही बिजनेस करो और का। हमार नाम बनवारी है, हम ई सब ना करबे, इज्जत डाउन हो जाई। अरे भैया, अब बम्बई में आ गया है, हाँ, मिल गया, अभी सब छोड़ो, रोड पे तमाशा मत करो, चलो कहीं से चाह पानी किया, बहुत थका हो गया, चला खाना पीना खाओ, समझा? चला भैया। रामदीन काका को कुछ भी करत होए, लेकिन मिले पे देखत हा, स्वागत सत्कार करत है बढ़िया। हाँ, हाँ, तब का, चलो। बैठा बनवारी भैया, बैठा, अब हाँ चाह ले आई थी, चाह पी ला। हाँ, तनी ओकरे बाद गोड़ हाथ धोआ, बढ़िया से नहा धोआ, खाना वाना के व्यवस्था करी थी और का। सुना जा सब केहू बे, हम एहपे सोब, बाकी सब भुइँ सोई। अरे, अरे बनवारी भैया, चिंता मत करा। हाँ, अब तू तीन जने हो गया है, पाँच मिला और आवत है बस। अरे यार, पाँच मिला और के, और के का बुलाया है गाँव से? भैया बनवारी। अरे यार, हम तो सुना है कि बम्बई में बड़ा दिक्कत होत है रूम के, इतना बड़वा रूम तो बा यार, का दिक्कत है? अरे बनवारी भैया, कुल मिलाए के 12-13 मनई रही थी। हाँ, खाई थी अलग अलग, सोई थी यहीं में सब। हाँ, अरे बाप रे, ले बेचैन, हम जाते हैं कुछ व्यवस्था करे। जा बे कलुआ, जा नहा धो। सारे तुम लोग 4 दिन से पता नहीं कैसे आ, हाँ? हाँ? हगे हाथ धोए ना आए, हाँ? मन इच्छा से गंधात हा, जा। अब तई का लखत हा बे, जा। जात ही बनवारी भैया, गोड़ बहुत पिरात बा। का सरऊ मीन they तोहार? अरे मीन they तो बढ़िया ही रहन। हम सोचा है कि यहाँ लड़की बहुत बहुत मिलत हिन, अगर एक आध ठो मिल जाते तो बियाह हो जात। सरऊ एक आध का, पाँच छह ठे नहीं मिले चाही का तो का? सरऊ छिनराई जिन करा नहीं, बहुत मार खाबे हियाँ। जयराम भैया रे, हाँ, हमार नाम है बनवारी। हाँ, हम उत्तर प्रदेश प्रयागराज से आए हैं। हाँ भैया, अरे बम्बई जिन आवत जाए भैया, बहुत दिक्कत रहत है। हाँ, सोच समझ के आयो। हाँ, केहू सगा रहे, बढ़िया एड्रेस वड्रेस पता रहे तब आयो भैया, मोबाइल दिए रहो। हाँ, खाए पी के व्यवस्था करे रहो पहले से। हाँ, हर मनई नाई ठीक होते हैं बम्बई में, बहुत लोग रिश्तेदार बहुत मतलबी होते हैं। हाँ, खास खास होए तब आयो। देखा था भैया, बेड पाए गया है, अब यहीं पे मौज करब, भले 14 मनई होए रूम में, हमसे का मतलब। हाँ।